बहुत दिन होइ गया, अपना सब कौनो डकैती नहीं कीन गा है। खाता में जितना पैसा रहा, सब चुकत चला जाता है। अब अपने सबका ना कौनो बड़ी डकैती करे पड़े, ताकि खाता में फिर से पैसा भर जाए। सुनत आ दोनों जने? हाँ, उस्ताद। तो दोनों जने कौनो शिकारी ढूंढा। उस्ताद, एक आदमी आवता है। बहुत सही चाटू। हथियार तैयार है दोनों जने के? हाँ, उस्ताद। चला फिर डाका डालाए। हमार नाम बा डाकू मंगल सिंह। उस्ताद, हमरो दो जने के नाम बता दे। इनके नाम है चाटू, इनके नाम है चपाटू, और हम अमेठी के सबसे बड़ा ही डाकू। पेल देब तो उछिन्न होइ जाबा, जितना सामान ले आ सब निकाल द्या। डाकू है भैया? तोका का देखाता है, डाकुए ही। पाँव लागी भैया, पाँव लागी। खुश रहा, खुश रहा। का लगता है गोरा पानी के? आजकल डकैत ना देखे के मिलते हैं, नौ दिन भैया डाकू है। हाँ, दू जने हमार चेला है। तोरो भैया पाँव लागी। खुश रहा, खुश रहा। पाँव लागी भैया, पाँव लागी कर दे। खुश रहा, खुश रहा। चल, बहुत होइ गया पैलागी और बहुत होइ गया आशीर्वाद। अब जोन जोन सामान ले अब निकाल दे, दोनों मिली, नहीं गोली मार देब। अरे डाकू, एमा गोली मारे वाली कौन बात किया है? ले तू पकड़ा। हाँ, निकाल, निकाल। ले, पकड़, अरे, ले। पाउडर? हाँ, हाँ। ठंडा वाला, महके वाला? महके वाला, हाँ, ले ला, मोबाइल ले ला। हाँ, मोबाइल ला, ला, ला। ये ला मोबाइल, काम कर दे। बड़ा दिन बाद डकैत देखे के मिला। और का ले, और सब निकाल। और ले, ले। ये तहूँ निकाल, तहूँ का ले, निकाल, निकाल, निकाल। दे, दे, कम कर दे। ये कते, ये कते, ये एसी हमार मलो बता। ले डाकू, बैगे ले ले, बैगे। ला, ला, एक गमछुआ, गमछुआ। गमछुआ ले ले। अब खुश था डाकू? हाँ, हाँ, अब सही। लेकिन एक चीज भुलाता तू साहब। वो का बा? साइकिलिया। हाँ, एमला। चाटू चपाटू। लागत आ दोनों मिले ढीला हाथ है एकदम से। हाँ, लागत आ भाई। हाँ यार, ये सब नहीं मिल जाए तो डकैती में फायदे फायदा है। सही कहा था। हाँ, चल अब दोनों मिल निकल यहाँ से। हाँ भैया, जात तो है, लेकिन कबो गौना में चलाओ करा। हमरे घर वाले बोरी में भर भर सोना रखे हैं, ना आए पाओ करा, तो हमहिन चलाओ करी, बतावा। ये बाप रे बाप, बोरिया में भर भर सोना, एकरी में अतना कितना रुपया सोना होई? अरे उस्ताद, बहुत रुपया होई। ऐसा कर, ते जा सोना लेके आओ। अरे उस्ताद, पैदल दिए बहुत टाइम लाग गया, साइकिल दे दिए ना। अरे चाटू, तो हम तनख्वाह बढ़ावता है। ऐसा कर, साइकिल लेके जा, जितना सोना है सब लाद के लेके आओ साइकिल पर, जल्दी जा। हाँ, ठीक है, जाते जल्दी लेके आओ। लेके जा। अरे डाकू भैया, साइकिल पे सोना लाद के लावत रहे, साइकिल के टायर दग्गा। अरे बाप रे, साइकिल के टायर दग्गा। चाटू चपाटू। हाँ उस्ताद। हमका लागत है पूरा 1 टन सोना है। हाँ उस्ताद, सही कहा था। तो अब का करी भैया? अरे का करे कहा डाकू जी, एक जने साथ भेज दिया, सोनवा मुड़ा लाद के ले चला आई। हाँ, ई सही कहा था। दोनों जने मन से के का भेज दे? नहीं, तै जा, जल्दी जा, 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 जल्दी जा। दरअसल ना ओकर ज्यादा ताकत क्या है। हाँ, सही कहा था। अरे का बताई डाकू जी, सोनो तीनों ना उठाता है। अरे बाप रे बाप, तीनों जने से नहीं उठाता है। हमका लागत है 1 टन से ज्यादा है। सही कहा था। ना? जा, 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 जल्दी जा, तहूँ जा, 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 जा। अरे का बताई डाकू जी, सोनवा चारों जने से ना उठाता है अब। चारों जने से नहीं उठाता है, कितना सोना है मोर भाई। चला ठीक है, हम चलते ही, हम उसने उठे तो जेसीबी बुला लिए। चला। अबे कितना दूर है? पहुँच गया अब। पहुँच गया है तो आज सोनवा कहाँ बा और हमारे चेलवे कहाँ है? सोनवा तो घरे रखा है, तुका तोहरे चेलवा लगे पहुँचा देता ही। हाँ, हाँ। पहुँचा जा हो। ये बहुत मारे हैं सारे, हमरे हियाँ मार दे यार। हमार कपड़वा ले चला गए, हमार 10 रुपया ना। और हमार जेबिया में 10 रुपया रख के रन बीड़ी पे खाती, वो ले चला गए। सबसे पंगा लेहा, लेकिन गाँव वाले से पंगा ना लेहा कभो। ए, का रखत है, गोड़ रख। आजकल देखै ना। अरे यार। कौनो का जल्दी जा, तहूँ जा। नहीं करते नहीं।